अरे हमारे रानी, देखा तू हमसे इतना नाराज ना होवा भाई, अगर तू इतना नाराज होइ जाबू त हमार और कमवा कैसे चली? घरे त ऊ नाराज होइ गई है और हियाँ तू। हमार त हाल एह मेरवा होइ गवा है, ना ही घर के और ना ही घाट के। भगवान कसम रानी, मैं तुम्हारे सिवा किसी को घास नहीं डालता हूँ। मैं ये बात सोचता हूँ, किसी को मैं घास डाल दूंगा तो तुम्हें क्या डालूंगा? मैं तो दूसरों को घास डालना ही बंद कर दिया, ताकि तुम भूखी ना रहो। हे बप्पा, हे बप्पा सारे। अरे कल्लू बेटा, अरे क्या हुआ? तोहार बेटा गएन तेल ले। अरे का भय हमार करेजा, का भय हमार लाल? ई बताओ हमका, जब तू हमका पैदा किहे रहे, त थोड़ा स्मार्ट, थोड़ा खूबसूरत, थोड़ा शानदार काहे नाही किहे? जेका देखा उहई हमका करेठवा कह के चला जात है। अरे तोहें के कहते होए भैया, वे फुलगेनवा कहे होए। काहे के न कहे? अरे का भय, बताओ हमका, बतिया का है? फुलगेनवा हमसे कहत है कि कल्लू आपन हथवा उल्टा करो, हम आपन हथवा उल्टा करेन। फिर हमसे कहत है कल्लू आपन हथवा सीधा करो, फिर आपन हथवा हम सीधा करेन, उहो आपन हथवा उल्टा करेस, उहो आपन हथवा सीधा करेस। फिर हमसे कहत है कुछ फर्क दिखान कल्लू तोहके? फिर हम कहेन नाही, अरे उहो हाथ होए और हमरो हाथ होए। हमसे फुलगेनवा कहत है कि हम तो सोचत रहेन खाली तुहिन कमजोर हौ, लेकिन तोहर निगाहव कमजोर है। तब हम फुलगेना से कहेन, हम कहेन नाही फुलगेना, देखा अइसन कोनो बात नाही है। आदमिन से चार गुना दूर गिद्ध देखत हैं और गिद्ध से आठ गुना दूर हम देखत हैं। फिर हमसे ऊ कहत है, माने तोहें इतना दूर देखात है, इतना नजदीक तू नाही देख पावत हो। फिर हमसे ऊ कहत है कि हमार हथवा कितना गोरा गोरा है और तोहार हथवा कितना करिया है। ओसे हम कहेन, हम कहे, अरे फुलगेना, कलर फलर में का रखा है? हमार दिलवा देखो, दिलवा हमार एकदम साफ है, साफ। अरे हाँ, सही तो कहे कलुआ, फिर का भवा? फिर हमसे ऊ कहत है कि अरे कल्लू, हमार तोहार जोड़ी ऐसे लागत है जैसे हम बतासा और तू चूटा। लागत है अब की होली हमार खराब चला जाई। अगर बप्पा ई बार हमार होली खराब भवा, हम खून के होली खेलब, खून के। अरे भैया कल्लू, ते हमका काहे दोषी ठहरावत है यार? अरे अब एम्मा हमार कवन गलती होए? अरे तुम हमें इतना करिया पैदा काहे किए? अरे यार कल्लू, ई बतिया त तोहें अपने महतारी से पूछे चाही। अब एम्मा हमार कवन गलती है? अरे उन्हिन तोहार गलती बतावत हिन, कहत हिन कि तू एकदम अपने बाप पे गवा बाटा। अरे भैया कल्लू, उनसे कह दियो यार कि इतना झूठ न बोलें। अरे कम से कम आदमी के नाय तो कम से कम ऊपर वाले के तो डेराएं। लेकिन उन त कहत हिन कि हम तोहरे पे गवा बाटी। अरे नाही कल्लू, तै त अपने मम्मी पे गवा बाटे बे। अरे झूठ त हमसे न बोलो बप्पा, अरे हमहू के लागत है कि हम तोहरे पे गए हैं। अरे हमार तो कलरवो मैच करत है, करिया करिया। अरे जौन हमार कलर है, एका करिया कलर नाही कहत है यार कल्लू। अरे एके बस थोड़ा सा सांवला कहत है, और तै तनिक गाढ़ा होइ गवा बाटे। लेकिन मम्मी तो बहुत गोरी बाटिन, उनकरे पे अगर हम गवा होते तो एकदम हम गोरहर होते। का? उन गोरहर बाटिन? अरे जाओ यार कल्लू, तब तक तू तक कुछ नाही जानत हो। अरे 2.5-2.5 किलो मेकअप अगर कइ लिहिन त ओ गोरहर होइ गइन? अरे तै जनते ना यार कल्लू, कुल मेहररुए के यही आदत है। अगर लड़िका करिया निकल जइहें तो कहिहें अपने बाप पे गवा बाटेन। अगर लड़िका कहीं गलती से अगर गोर पैदा होइ गए तो कहिहें हमरे पे गवा बाटेन, चाहे अपना खुदहिन करिया रहें। अब हम कुछौ ना जानित बड़के बापा, हम तोहें बताइ देत हैं, अब हमें गोरहर होई का जुगाड़ करो। अरे यार कल्लू, अरे एम्मा कौन बड़ी बात है यार, जौन तू इतना टेंशन लेत हो? अरे हम कहत हैं, आज संझा के जा किराना के दुकान पे, 10 वाला के लाइफबॉय साबुन लइ ले, नाहीं तो डेटॉल लइ लिहे, और रगड़ रगड़ मुहना खूब आपन धो लिहे, और जौन तोहार मम्मी झोला में मेकअप वाला सामान रखे बाटिन, वही झोलवा लेके चला आया, रगड़ रगड़ तुहू खूब मेकअप कइ लिहे, गोरहर बनि जाबा गोरहर। ई बताओ हमका, हम तोहें बुद्धू नजर आइत है? नाही त। हम तोहें लल्लू नजर आइत है? अरे नाही, बिल्कुल नाही। हम तोहें उल्लू नजर आइत है? अरे नाही यार, बिल्कुल नाही, अइसन हो ही नाही सकत। अरे तो सुनो, सबुनवा से हम मुहना धोएन, सबुनवा करिया होइ गया बड़के बप्पा। अरे का बताएं बप्पा, हमार तो एकदम से दिमाग खराब होइ गया है, दिमाग। अरे यार कल्लू, तनिक दिमाग से बात समझा कर यार। जब तक तोरे पास पैसा रहा, तब तक तै बहुत नीक रहे, आज तोरे पास पैसा ओराइ गवा तो तई खराब होइ गए। अगर फुलगेना हमसे मतलब के लिए प्यार करे होय, हे ऊपर वाले, हे कृष्ण भगवान, हे जगन्नाथ, हमार अइसन बेरोजगार लड़की के संग शादी होय, ताकि शादी होते मन दूसरे दिन उ सरकारी नौकरी पाइ जाए। हम तो कहत हैं कल्लू, तै 2-3-4 साल के लिए हियाँ से चला जाए और कहीं बाहर जाए के सरकारी नौकरी के तैयारी कइ ले। बस खाली एक सरकारी नौकरी उनकरे मुँहे पे खींच के मार दे, फिर वो क्या, उनके पूरे परिवार तुम्हारे कदमों में गिरेंगे। तब ये जो तुम्हारा काला रंग है ना, उनके लिए चॉकलेटी हो जाएगा, चॉकलेटी। तब बड़के बप्पा बस आजे पैसा के इंतजाम कर दियो। आजे हम किता इलाहाबाद जाब और किता बनारस जाबे। अरे पैसवे तो नाही है यार, अगर पैसवे हमरे पास इतना रहत तो हमें आज ई दिन थोड़ी नहीं देखे के पड़त। आज हमहू बेरोजगार नाही रहित, हमहू कतौ आज सरकारी नौकरी करित। तब का करे हम इलाहाबाद जाबे, घंटा हिलाबे, जब पैसा नाही है तो? अरे नाही यार, पढ़ाई पैसों से नहीं होती है, जज्बों से होती है, हौसलों से होती है। तोहरे त हौसला और जज्बा से पानी नाही मिले वाला है। तैयारी का होई, खाक? तोहरे सवाल के जवाब तो हमरे पास नाही है यार, लेकिन अगर ई सवाल के जवाब अगर देखे चाहत हो तो 12 फेल पिक्चर देख लियो। मनोज कुमार के जीवनी पर ये पिक्चर बना है। बिना पैसे के पढ़ लिख कर आईपीएस अफसर बने हैं। तब बप्पा अब हमहू जाब। अरे कहाँ बेटवा? अरे बप्पा, जब वो बिना पैसे के जज्बे और लगन के साथ आईपीएस अफसर बन सकते हैं, तो मैं भी इलाहाबाद में जाके पढ़ाई करूंगा, कुछ तो कुछ पक्का बन के आऊंगा। अरे ना जाओ कल्लू हमार। अरे जाए दियो कलुआ के अम्मा, अरे लड़का के दिल इतना कमजोर ना करो रोई गाय के। अरे अगर ये अधिकारी होइ जाई न त तुहू होइ जाबू अधिकारी की मम्मी। अरे त अबो हम ओकर मम्मी होई, ओकर पापा थोड़ी नाही। अरे भैया कल्लू, लेकिन नहाए खाए ले तब जा आराम से, ऐसे कैसे जात बाटे? अरे नाही, अगर हम न नहाब न खाब तो मरी न जाबै। अब हम घरे आइब त अधिकारी बन के आइब। अरे न जाओ हमार पूत। अरे जा दियो कलुआ के अम्मा, जा दियो। अरे ई सार कतौ चाँद पे नाही जात है, अरे इलाहाबाद जात है, इलाहाबाद। अरे न जाओ हमार कलुआ। अरे जब अपने लड़का के तुहिन कलुआ कहत हो, तब और सब केसे नाही कहिहैं? अरे जब एकर नाम कलुआ है, कलुआ ना कही तो और का कही? बहुत जने तो ऐसे बाटिन, शकल देखे में तो ऐसे लागे कराही के पेनी, और नाव उनकर सबे के सुंदरी। केव केव तो ऐसन बाटिन, जौन देखते मन झुराई जाथिन। उनकर सबे के नाव है प्रिया और केहू के नाव है ज्योति। अरे एकर नउवा तो बचपने से कलुआ पड़ गवा रहा, थोड़ा गलती से। असल में जब ई पैदा भवा रहा तो पंडित एका देखिन, कहन कि का रे कलुआ, का करी तनिक सावला रहन न, तबे सब एके कलुआ कलुआ कहे लगे। पंडितौ काका, जौन घाव दई गन बेचारे के, मरत दम तक नाही घाव जाई। खैर छोड़ो, नाव में काव रखा है। अब तहरो नाव है दखिनहा, लेकिन उत्तर, उत्तर हमेशा गड़बड़ देत हो। अरे अब हम काव तोहार बिगाड़े हन, जौन तू हमरे चक्कर में पड़ा हो? अरे हम ऐसन मेहरारू हैं, जौन तोहरे संग झेल आन। नाही त तोहें तो कुकुरो बिलार नाही पूछतिन। जब हमका केहू नाही पूछत है ना, हम बस स्टैंड पे जाके खड़े हो जाते हैं। वहाँ जान लो कितने लोग पूछते हैं हमें ना, हम नाही नाही कहत कहत थक जात हैं। तू हरदम जहरवई बोलत हो। अरे तब तक तुहिन कौन बहुत हमारे आरती उतारत बाटू? अरे कलिया जौन बेलना मारे रहू हमके खींच के, अबे तक हमार पीठ पिरात है। अरे जब हम कलिया तोहे मारेन, कलिया से तोहार पीठ पिरात है, तो आज काहे नाही बताया तू? अरे हम सोचेन सभे जान जइहें, बहुत बेइज्जती होई हमार। अरे तब आज काहे बतावत हो? अरे आज तब बर्दाश्त से बाहर है, एह मारे बताएन है तोहें। माने एम्मा तोहार गलती नाही रहा? अरे हाँ हाँ, हमार कवन गलती रहा, हमार कवन गलती रहा बतावा? जब तोहसे हम पूछन कि पुरबहा हियाँ रहा, तब तू कहत हो नाही। अरे जब उनकरे हियाँ हम नाय रहन, तब का कही भाई, नाही कहि दिहन। अरे जब तू अपने लड़का के कसम खाया, तो ललकी के लड़का काहे बीमार भवा? अरे जब हम अपने लड़का के कसम खाएन, अब पड़ोसी के लड़का बीमार होइ गवा, तब एम्मा हमार कवन गलती? अरे यही बतिया तो हमसे हजम नाही होत है। अरे जब कसम खाया अपने लड़का के, तब पड़ोसी के लड़का काहे बीमार होइ गवा? जरूर दाल में कुछ काला है। कलुआ, तहिन समझाओ इन्हें। कलुआ के गए तो होइ गवा 4 घंटा। अबे हमके लोग के आए 4 मिनट नाही भय, तब से तू कहत हो 4 घंटा होइ गए। हम 4 मिनट के 4 घंटा कहित है, हमार मन। अब किहा उल्टा सीधा बात, और हम पड़ोसी के लड़का के तोहार लड़का कहित है, तब काहे गुस्सा करत हो, हमार मन? अरे, अब ई कवन बात होए भाई?